ख्वाहिश पूरी करतेउ नाई? यस काहे कहत हिउ यार, तोहरे लिए जनवा हाजिर है। कहते भर हयो खाली, तो दयु दी का? चल, हम्मे खरती तू खाली एतनै कइ ढारो, हमरे लिए तू घोड़ा बन जाओ। मने 8 साल से तुहे खातिर गदहा बना हई, तो घोड़ा बने में कवन बड़ी बात है? कम से कम तू नीक नाई हयो, तो बतिया तो नीक करो। कवन गलत कहन यार? तोहार बतिया नीक नाई लागत है हम्मे। नीक तो हम घरहू वालन का नाई लागित है, तो का मने घर से निकर जाई का? तुहका कहन रहा रिचार्ज डार दिहो, रिचार्ज नाई डारेउ अबहीं हमरे मा। बस खाली जब रिचार्ज खतम हुअत है तब याद आवत है कल्लू, बीच मा नाई। अरे तुहे का लागत है कि हम खाली रिचार्ज खातिर प्यार करीत है तुहसे? बहुत बड़े गलतफहमी में हौ तू। जिनगी तरि गए हमार, अगर ई बात सत्य हुए तो। यहर लगन आवत है, हम्मे खरती दुइ ठो सूट खरीद दियो, 2500-2500 हजार वाला। हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, ये क्या हुआ? ई तो उहे वाली हाल है कि भैया सबेरवे से भूखा हई, खाली 8-10 रोटी खाए हयन। खरीदे क हुए तो बताओ, ना खरीदे क हुए तो बताओ। हे भैया, आजकाल के प्यार यह मेरवा है, देख लियो। बताओ, साजन मेरा उस पार है, जल्दी से हाँ हाँ भरो, नाई दूसरा तैयार है। कौनो बात नाई है, सूट जैठू कहबो तैठू खरीद दियब तोहरे खातिर। खाली कहते भर हो, जब बाजार जाबो तो कब्बो तोहरे मोबाइल में नेटवर्क नाई रही, कब्बो जेबी में पैसा नाई रही। अरे यस ना कहो फुलगेना, पैसा के कमी नाई है हमरे, लेकिन मौके से है नाई। कइ दिहेउ ना, छोटे मुँह बड़ी बात। अरे पास में नाई है तो का खतवो में नाई है? खाता मा भरा पड़ा है। तब निकार लियो। खतवा बंद कइ दिहिन ससुरे बैंक वाले। ई काहे? ऐसा है, पहिले वम्मे चवन्नी नाई रहा, मूस गिरे जुरतई मरि जाए। और जब हम गयन विदेश तो 10 करोड़ रुपया एक साथे जमा कइ दिहन वहमा, बैंक वाले खतवे बंद कइ दिहिन ससुरे। अब सोच लियो फुलगेना, करोड़पति होते हुए भी रोडपति हई हम आज। पैसा पर तनिको घमंड करे लायक नाई है। तू हम्मे खरती आज तक कुछ नाई किहो। यस ना कहो फुलगेना, अरे तुहे खातिर, तुहे खातिर घर के लोटा थरिया एक नाई छोड़न, सब बेच ढारन। मम्मी के गोड़े महिकी पायल और काने महिकी बाला, केतना किहन तुहे खातिर घोटाला कि काव बताई। उ तो सभे करत है प्यार और मोहब्बत में। तू तो आज तक हम्मे एक ठो टाफी नाई खवायु। टाफी बिना जरा हो, चलो खवाई दी टाफी तुहका। खवावे के पहिले यही मेर बोली बोलत ही, खवावे के बाद कवन मेर बोलबो? अरे एतना तो सभे करत है, प्यार और मोहब्बत में ताजमहल बनवाई दियो हमरे खातिर तब जानी। तो वहका खरती मरो पहिले तब तो न बनी। फिर तू जहरवई बोलेउ। फुलगेना, अगर तुहका हमसे प्यार हुअत ना, तो हमार जहरवो तुहे अमृत लागत। तू कुछु नहीं जनतेउ। हम यतना जानित है, दिल्लगी गधी से तो परी क्या चीज है। अगर तुहका हमसे प्यार हुअत, तो हम करिया नाई, तुहे सांवर लागित। और बोली हमार तुहका जहर नाई, अमृत लागत। तुहसे नीक तो ढुरकुलिया है, वहसे सीखो कैसे रहा जात है इज्जत मान सम्मान से। कुछु कहो जुरतई लाई के दियत है बेचारा। मान सम्मान और इज्जत से कल्हिया वकरे दादा माई वका मारिन है लोटाए लोटाए। काहे कहिया, उ तो बहुत नीक लड़िका है। बहुत नीक लड़िका है, कल्हिए तो पता चला है। घर वाले धान के डेहरी खोलें तो वहमा धान नाई, गेहूं के डेहरी खोलें तो वहमा गेहूं नाई, लाही के डेहरी खोलें तो वहमा सरसों नाई। अरे तो लाही के डेहरी मा सरसों कहाँ से मिली? अरे दूनो यक्कई चीज हुए महारानी, पहिले सुन तो लियो। अब जांच पड़ताल हुए लाग, पूछताछ हुए लाग, तब पता चला कि वो झोरे झोरा, झोरे झोरा सब अंदर से खाली कइ चुका है। अब जब परे लाग गोदाहा तब वे कबूलिन। अरे लड़कवे, लड़कवे समझ नाई पउते। अरे लड़किए तिनी भर हंस के बतुआई दिए ना, तो वह ससुरन के सपना में आवे लागत ही। उहे हाल वनहू के साथे भय है। भगवान कसम बता रहा हूँ, प्यार मोहब्बत करने से पहिले बॉडी बनाओ, बॉडी। हमार तो रूह काँप जात है सोच के। बाप रे बाप, जुतवह जूता लतवह लात, जुतवह जूता लतवह लात। हम तो ढुरकुलिया का बहुत नीक जानत रहेन, उ तो बहुते हरामखोर निकरा रे दादा। फुलगेना, भगवान कसम खा के कहता हूँ, ये दिल सिर्फ तुम्हारे लिए धड़कता है। हम तो कहित है जैसे वैज्ञानिक लोग ई पता कइ लेत हैं कि दिल केतना देर में केतना दाई धड़कत है, ऐसे जो ई पता कइ लेते कि केकरे लिए धड़कत है तो बहुत नीक होते। काहे से जब से इंस्टाग्राम चला है, खौरहा खौरहा लड़के 10-10 ठो लड़की पटाए हैं, लेकिन 10 में से नौ ठो तो लड़के होत हैं, एकाध ठो कहूँ लड़की। अगर फेसबुक और इंस्टाग्राम के औसत से देखा जाए ना, तो अपने देश में 10% पुरुष और 90% महिला के औसत आई। खुशबू नाव से आईडी बनाए हैं लड़के, लेकिन उनके बगली से गुजर जाबो ना, तो गंदगी से बेहोश हो जाबो। 10-10 दिन नहाते नहीं ससुरे। पूजा नाम से आईडी बनाए हैं लड़के, लेकिन उनका देखबो ना, तो यह कहबो कि पहले 10-20 लाठी से स्वागत करी और पूजा और आरती करी बाद में उनके। अच्छा। बरसा नाम से आईडी बनाए हैं लड़के, देखते झुराई जाओ भगवान कसम। जवन फोटो लगाए दिहे डीपी मा गूगल से डाउनलोड कई के कि यकीन नहीं करबो। बहुत जने जब अकेले रहत हैं ना तो जूम करत हैं वह का। एक जने बाबा जूम करें, हम कहेन बाबा वसे ज्यादा नहीं जूम होई, मोबाइले फाड़ डरबो का? बाबा कहे लागे, बेटा तोहरे अस रहेन तो हरिद्वार में डुबकी लगावत रहेन, प्रयागराज में निकरत रहेन। हम कहेन बाबा हमहू टंकी में कूदित है, टोटी से निकरित है। बहुत लंबी लंबी फेंक दिहे तई तो। फेंकई में तो हम्मे महारत हासिल है। हम जाइत है, हमरे मम्मी अगोरत होइहैं। मम्मी का हमरे हमारी बड़ी चिंता रहत है। हमरे मम्मी का तोहरे मम्मी से ढेर चिंता रहत है। गांव भरे में कौनो कांड होइ जाए, पहिले हमरे लगे फोन मिलइहैं, कहिहैं कलुआ कहाँ है तैं? तू हौ राढ़ी, तुहसे किए बतुआए? भैया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसन लाग आप लोग कमेंट कइके जरूर बतावें। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। आप लोग के प्यार और सपोर्ट के लिए बहुत बहुत धन्यवाद एवं आभार। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें।